सुल्तानपुर सहरवा में दुई आई डगरिया, कवन रहिया अइबा, अरे बेईमनऊ कवन रहिया। यही रास्ता है। हाँ, सुल्तानपुर का। ऐसा कहि के ना बच सकते। कब भरिहैं गोदिया हमार हो। 12 वर्ष में पांच बच्चे, उसके बाद भी ये गा रही हैं कि कब भरबा गोदिया हमार हो। कहते हैं गांव की मिट्टी में संगीत का खुशबू बसता है। आज हम ऐसे लोक संस्कृत खुशबू को ढूंढते हुए एक गांव में पहुंचे हैं, जहां पांच बच्चों की माँ जब गाती हैं तो लोग मंत्रमुग्ध हो जाते हैं। अपना नाम क्या है? सुनैना यादव। पहली बात तो जितना हमारे भैया देख रहे हैं, मैं सभी लोग से हर हर महादेव राम राम करती हूँ। और दिल से धन्यवाद करती हूँ। राधे राधे। आपकी गायकी की बड़ी चर्चा है, लोग खूब पसंद कर रहे हैं, कह रहे हैं कि पांच बच्चों की माँ होते हुए भी इतनी सुरीली और मीठी आवाज कैसे? हाँ भैया, हम तो गाना गाते हैं और सही है, जनता जौन कहत हन सही है, गाना बढ़िया गाई थी। अच्छा। हाँ। एक बार गा के दर्शकों को सुनाइए। हाँ, सुनावत है। हम तो राजा गोरी गोरी तू जैसे मुसहरा, हम तो राजा गोरी गोरी तू जैसे मुसहरा, सोने की थाली में जेवन बनाए, जेवन बनाए राजा, जेई के दिखाए, हम तो राजा गोरी गोरी तू जैसे मुसहरा। यह गाया किसके लिए जाता है, हम तो राजा गोरी गोरी तू तो मुसहरा, हैं? मतलब, ये गाना बना है भैया, हमसे गाई थी, लेकिन अब कितना लोग सोचत हैं कि अपने पतिन के बारे में गाई दे हैं। ना? हाँ। आपके पति जी भी साथ ही खड़े हुए हैं जब आप गाती हैं, हम तो राजा गोरी गोरी, तू जैसे मुसहरा, तो भैया, आपको कैसा लगता है? नहीं, हमको खराब नहीं लगता है। हाँ, गाना है, गा रही हैं। अच्छा। आज तो हमारी शादी हुआ 10-12 साल हुए। शादी में भी गाया था कि नहीं? नहीं, नहीं गाए, ये गाना नहीं गाई थी। अच्छा। गाना तो बहुत पुराना है ये। अच्छा, मतलब जब शादी हुई तो आप अजय देवगन थे, अब गाती हैं कि हम तो राजा गोरी गोरी, तू तो मुसहरा। मुसहरा। हाँ? सही है। तो आप सपोर्ट करते हैं इनका? हाँ, हाँ, पूरा सपोर्ट करते हैं, हमारी तरफ से पूरा सपोर्ट, फुल सपोर्ट रहता है। और कौन कौन सी गीत गाती हैं? हम गीत बहुत गाते हैं, कहरवा गीत है। अच्छा, सुनाइए। क्योंकि ये जो जैसे आपने कहा कहरवा गीत है, ये सब गीत संगीत जो भी पुरानी पारंपरिक गीतें हैं, अब मिटती जा रही हैं। आने वाले समय में जो नए तरीके के युवा हैं, वो पता नहीं कौन सा अंग्रेजी मिक्स मिक्स करके गाते हैं। एक बार सुनाइए जो आप कह रही हैं। हाँ भैया, सुना रहे हैं। बालू रेतवा डगरिया चलब कैसे, बालू रेतवा डगरिया चलब कैसे, हो चलब कैसे, हो चलब कैसे, बालू रेतवा डगरिया चलब कैसे। वही रे बालू रेतवा में जातवा गड़उबई, वही रे बालू रेतवा में जातवा गड़उबई। टूटि गई किलिया दरब कैसे, बालू रेतवा डगरिया चलब कैसे, बालू रेतवा डगरिया चलब कैसे। वही रे बालू रेतवा में कुआँ ना खोदउबई, टूटि गई घइला भरब कैसे, बालू रेतवा डगरिया चलब कैसे। जो भी पारंपरिक गीतें होती थी, कहीं ना कहीं एक प्रकार से मिट्टी से जुड़ी हुई कहानियों का एक प्रकार से सार होता था। सही है भैया। यह जो आपने गाना गाया, ई गाना इसका अर्थ आपको पता है? नहीं? नहीं, नहीं। अच्छा, इतना नहीं पता। अच्छा, ये गीत संगीत सिखाता कौन है आपको? कोई नहीं सिखाता है, हम अपने आप से गाते हैं, कुछ लिख के गाते हैं, कुछ मतलब वैसे गाते हैं, जैसे कहीं गवई में गानो न गावे गे, ढेर मेहरारू गावत यहाँ शुद्ध होइ जात है, तो उहो गाइ दे, और ऐसे है अपना बनाए आपका देख के इनहू जौन है सीखे के कोशिश करें, गावे के कोशिश करें कि ना? नाही, कोशिश तो करत हैं भैया। अच्छा। लेकिन जब अउबे ना करत तो का करें, और तो सपोर्ट तो भैया बहुत देत हैं। हमरे दुई परानी के बीच में कबो झगड़े ना होत। अच्छा। नहीं। नहीं, झगड़ा क्यों होगी? जब झगड़ा की बात आती होगी तो आप सीधा गाती होंगी, "हम तो राजा गोरी गोरी, तू ठहरा मुसहरा", तो किस बात की झगड़ा होगी? नहीं भैया, सही है, लेकिन कबो झगड़ा ना होते दुई परानी में, एकता हमेशा रहत है। अच्छा, ये सच है कि पांच बच्ची हैं आप? हाँ भैया, हमारे पांच बच्चे हैं। हाँ। दो बेटी, तीन बेटा हैं हमारे। अच्छा। हाँ। लेकिन कहीं ना कहीं दिखने में ऐसा नहीं लगता, बिल्कुल फिट हैं और जहाँ तक भगवान ने खूबसूरत भी बनाया हुआ है। हाँ। और इसके साथ ही आप जो है अच्छी तरीके से इन पारंपरिक गीतों को गाती हैं, तो कहीं ना कहीं अच्छा भी लगता है, लोग खूब पसंद भी कर रहे हैं। और कोई गीत संगीत हो? अरे चांदी के कटोरिया में तेल, तेल हम केकरे लगाई, चांदी के कटोरिया में तेल, तेल हम केकरे लगाई, केकरे लगाई राजा केकरे लगाई, चांदी के कटोरिया में तेल, तेल हम केकरे लगाई। ससुरु के लगाई ससुइया फानै झगड़ा, ससुरु के लगाई ससुइया फानै झगड़ा, हमार बलम परदेस तेल हम केकरे लगाई, हमार बलम परदेस तेल हम केकरे लगाई। जेठवा के लगाई जेठनिया फानै झगड़ा, जेठवा के लगाई जेठनिया फानै झगड़ा, हमार बलम परदेस तेल हम केकरे लगाई। जब वो हल्दी रस्म होती है तब का ये है ना? सही है जी। तिल हम केकरी लगाई। हाँ, और का, तिलक पे लगावन आ जाता। कभी ऐसा भी हुआ है कि शादी के समय कुछ ऐसी गीत संगीत गाया गया हो, मार हो गई हो कि ऐसे कैसे गा दिया आपने? नहीं, ऐसे कोई बात ना है। क्योंकि आज के समय में जिस प्रकार से डिजिटलीकरण हो रहा है, विकास हो रहा है, पुरानी संस्कृति, पुराने रीति रिवाज मिटते जा रहे हैं। सही है भैया। डीजे पे ऐसे ऐसे गाने बने हुए हैं, जब बजते हैं तो मार हो जाता है। हाँ। तो पहले के समय में बहुत सी ऐसी जो है, बहुत से ऐसे गीत संगीत थे जो माताएं गाती थी, तो कुछ जगह जैसे फूफा होते थे, ये सब रिसिया जाते थे, झगड़ा हो जाता था, विवाद हो जाता था कि ऐसे कैसे कह दिया आपने। समधी काहे रोवेला, आपन बहिन खोजेला, समधी काहे रोवेला, आपन बहिन खोजेला, तोहर बहिनी है रानी पंडितनवा में। जब गाती हैं तो माताएं यह भी ध्यान रखती हैं कि किसी एक कास्ट का नाम ना लिया जाए। हाँ, सही। मतलब कि सब कास्ट में गायब हुई हैं, सब कास्ट में रानी है, कि कोई ये ना कहने पाए कि भाई एक ही को काहे टारगेट किया। नहीं। हैं? यह पारंपरिक गीत है। पुराने समय में जब जो है टीवी ये सारी चीज़ें नहीं हुआ करती थी, तो यही एक मनोरंजन का साधन हुआ करता था। तो इसमें किसी को बुरा मानने वाली बात नहीं है। ज्यादातर आप अवधी में गावत थी ना? हाँ, अवधी में तो गाई थी। हाँ। तो आज के समय वाले का अगर कुछ जोड़ के अवधी में मिक्स कइके गावे के प्रयास करे हुआ तो? हाँ, तो सुनावत ही। हाँ। हमरे दुअरवा अम्मा, अमवा का पेड़वा हो, अमवा चिरैया कई बसेर हो। होतई सुबेरे चिरई, चिरई से बोलई हो, उड़ि चला बझिन के दुआर से। चिरई के बोलिया सुनि के फाटई करेजवा हो, कबे भरिहैं गोदिया हमार हो। अंगुरी पकड़ के पियवा घर से निसारई हो, चली जा तू नैहर के देश जी। सोची नी सोची मारा घर से निसरी गए, चली गए गंगा जी के तीर। भरिहैं गोदिया हमार हो। शादी हुए कितने वर्ष हो गए? 12 साल। 12 साल। 12 वर्ष में पांच बच्चे, उसके बाद भी ये गा रही हैं कि कब भरबा गोदिया हमार हो। हैं? लोग सपोर्ट करते हैं, वो जलूल कमेंट तो नहीं करते ना? नहीं, नहीं, नहीं। अच्छा, ऐसा कुछ सुनाना चाहें जो आपको अच्छा लगता हो, हाँ। लोग खूब पसंद करते हो? अपने न खून से लिखल चिट्ठिया, पापा माई के बिन तरसई तोहार बिटिया, पापा माई के बिन तरसई तोहार बिटिया। अपने न खून से लिखल चिट्ठिया, पापा माई के बिन तरसई तोहार बिटिया। सासु नाही घर में, ससुरु नाही घर में, जेठानी देखावै लागिन बड़ी अखिया, पापा माई के बिन तरसई तोहार बिटिया, पापा माई के बिन तरसई तोहार बिटिया। जेठ नाही घर में, जेठान नाही घर में, जेठ नाही घर में, जेठान नाही घर में। अरे पियवा कहाँई तू लगैला फांसिया, पापा माई के बिन तरसई तोहार बिटिया, पापा माई के बिन तरसई तोहार बिटिया। यह नई नवेली दुल्हन के विरह को लेते हुए गाया है आपने। हाँ भैया। शादी होने के बाद कैसा उसका जीवन? जैसे अब केहू के सासु हिन, केहू के जेठानी हिन, जैसे सतावे लागत हिन, तो का करे मनई, नैहरे जाए के नसीबे ना होत। अब पुरानी जो पारंपरिक गीतें होती थी, उनका कहीं ना कहीं एक अर्थ होता था, वह लोगों से जुड़ी हुई होती थी, बिल्कुल कनेक्ट होती थी, कहीं ना कहीं लोगों के जीवन से जुड़ी हुई होती थी। परंतु आज के गीत संगीत को देखा जाए तो कुछ भी गा देते हैं, जिसको गाना समझ नहीं आए, जाके अपनी भैंस चराए, हैं? सही। ऐसा ही होता है ना? सही है। और लोग खूब झूमते हैं। सही। शायद यही वजह है कि जब यह पुरानी संस्कृत पारंपरिक गीतें कहीं ना कहीं अब मिटती जा रही हैं, हमारे भी द्वारा प्रयास किया जा रहा है कि जो गांव की मिट्टी से जुड़ी हुई गीत संगीतें हैं, जो माताएं बहनें प्रयास कर रही हैं, उसे दिखाया जाए। दर्शक खूब सारा प्यार आशीर्वाद दें और कहीं ना कहीं लोगों को सपोर्ट मिल सके। हाँ, तो भैया, एक गाना है, छोटा सा है। जी, जी, जी। सुल्तापुर सहरवा में दुई आई डगरिया, कवन रहिया अइबा, अरे बेईमनऊ कवन रहिया अइबा। सुल्तापुर सहरवा में दुई आई डगरिया, कवन रहिया अइबा, अरे बेईमनऊ कवन रहिया अइबा। पहिली रहिया में सोनर कई दुकनिया हो, पहिली रहिया में सोनर कई दुकनिया हो, सोनर कई दुकनिया। अरे कवन कवन गहना तू हमके गढ़उबा, कवन रहिया अइबा, अरे हमरे पियवा कवन रहिया अइबा। तो यही है भैया गाना। मतलब इसका अर्थ यह है कि दो ही रास्ता है। हाँ भैया। सुल्तापुर का। हाँ, हाँ। और जिसमें से एक रास्ते में सुनारे की दुकान है। हाँ, हाँ। मतलब अगर आप यह कहें कि रास्ते में सुनारे की दुकान ना मिला, हम झुमका बाली ना लाए पाइन, तो ऐसा संभव ना है ना। नाही। ऐसा कह के ना बच सकते। हाँ। ऐसा कुछ आज के समय वाला याद हो? हाँ, बहुत गाना है। हाँ, याद है कौनो? हाँ, काहे ना याद है? असवा लगाए बा ननदिया केवड़िया खोला हे भौजी, असवा लगाए बा ननदिया केवड़िया खोला हे भौजी। सासु रानी आई है तो देवता मनई है, सासु रानी आई है तो देवता मनई है। सासु के दई दा पियरिया केवड़िया खोला हे भौजी। असवा लगाए बा ननदिया केवड़िया खोला हे भौजी। जेठ रानी आई है तो पीपल पिसई है, जेठ रानी आई है तो पीपल पिसई है। जेठानी के दई दा झुमुकवा केवड़िया खोला हे भौजी। असवा लगाए बा ननदिया केवड़िया खोला हे भौजी। ननद रानी आई है तो कजला रचाई है, ननद रानी आई है तो कजला रचाई है। ननदी के दाई द कंगनवा केवड़िया खोला हे भौजी। उठान गीत है भैया, बड़ा सुंदर। उठान गीत है। हाँ। हाँ, पहले के समय में गीतें भी बहुत होती थी। हाँ, बहुत गीत। कहरवा, उठान गीत और मतलब बहुत सारी गीतें होती थी। हालांकि अगर हम जो भी पारंपरिक गीतें हैं सभी को सुनाने का प्रयास करेंगे तो शाम हो जाएगा, लेकिन गीत नहीं खत्म होगी, है? नहीं भैया, गीत तो बहुत है। इस वीडियो को हम यहीं समाप्त करते हैं। अगर आप भी चाहते हैं कि हमारी पुरानी संस्कृति जीवित रह सके, पारंपरिक गीतें लोगों तक पहुंच सकें, तो इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा। बाकी अपना क्या नाम हुआ? हमारा भैया सुनैना यादव 09 हमारा चैनल का नाम है, यही भी हमारा नाम है। मैं दर्शक लोग जितना देख रहे हैं, मैं सभी लोग से प्रणाम करती हूँ, दिल से धन्यवाद करती हूँ भैया। आपको कभी लगा था कि आपके यहाँ जो भी चैनल वाले हैं, डिजिटल मीडिया वाले आपके यहाँ पहुँचेंगे, आपका इंटरव्यू लेंगे? नहीं भैया, कभी नहीं सोचे थे हम। तो हम कभी सोचे भी नहीं थे, लेकिन देखो भगवान की महिमा, आप सब आए गए भैया हमरे दुआरे। हाँ, यही। हम यही ढूंढने का प्रयास कर रहे हैं कि गांव की मिट्टी की जो खुशबू है, जो गीत संगीत है, वह लोगों तक पहुंचाया जाए। हाँ भैया। और इसके लिए हम लगातार प्रयास करते हैं, 100 किलोमीटर, 200 किलोमीटर जहाँ जाना होता है, जाते हैं। सही है भैया। तो आज हम यहाँ पहुँचे हुए हैं। यह सुल्तानपुर जिले का कौन सा गाँव है? सकरसी गाँव। सकरसी गाँव। हाँ। पहुँचे हुए हैं, जहाँ पर बहन जी ने बहुत ही सुंदर तरीके से पारंपरिक गीत को प्रस्तुत किया। आप भी चाहते हैं यह लोगों तक पहुँचे, तो इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा। बाकी मैं हूँ नयन त्रिपाठी, आप देख रहे हैं अवधी भारत। जय हिंद।